पतोहिया, का जनी कहाँ चली जात है, जब देखा तब पसरी रहत है, फोने छुट्टी न मिले, का जनी का सारा दिन ये करता था। बाहर और खुला बा, एका बांध ओंध ना दे, कितना गर्म होता, हमरे तेल ओल लगाए दे। जब देखा 24 घंटा बतलाते रहत, का जनी कैसी भगवान। का भा अम्मा, काहे चिल्लात हिया? कहत ही तोका दिखात ना है, बार खुला है, हमार बांध ना सकतू? हाँ तो लाओ झाड़ ओढ़ दी, बांध ओंध दी। हाँ, झाड़ दे। जुआ पड़ गया का, तोर किराई गयो का? का जनी किरा नहीं किरा, पता ना, देखत बतावा। आई तहार बारो कौने एंगल के है, ई तो जैसे लागत है चाउमीन लागत ही है। चाउमीन तहार बहुत नीक है का? हमारे तो सोझ सोझ है, पता नहीं बुढ़ाई दाएं बार कटाए कटाए बैठत ही है, एकदम छोट छोट बार कराए लीनी है। हाँ। तोहरी जरा हीरोइन ना बनते। बांध दी बरवा? हाँ, बांध। अच्छा, का बने खनवा? कहत ही मटर पनीर बना दवा, शाही पनीर बनाए डावा, खीर, पूरी, मटर, उ सब कुछ बनाए डावा। हमार मन कहत पातर वाली खिचड़ी बनाए डाली। पतरकई खिचड़ी उचड़ी जिन बनावा, कहिहैं का मटर पनीर ई ऊ करे का, अब बनाए देइहैं, वो खिचड़ी बनाए देइहैं, करेला के भुजिया बनाए देइहैं, आलू के भुजिया बनाए देइहैं, ओकर जौन चीज खाइत ना उहे बनाए बनाए दे देइहैं। तो का अब मतलब हमके इतना नहीं, तनी बनाए बनाए दी, समझ थक जाई थी, लक जुड़ो उड़ता है कहाँ गवा? जुड़वा उड़ो ना है, ऐसे लपेट दे। हाँ, ऐसे लपेट दी रही। हाँ। करे तहार फोनवा का घ्या घ्या हमेशा 24 घंटा करत रहा? अरे कुछ ना, वो हमरे घर से फोन आवत है। तोरे घर से फोन आवत है? अरे जात है, अरे जात है अम्मा। नहीं, यही बतला फिर, तोरे घर से फोन आवत है तो? अरे आवत है हम। आवत ही। 24 घंटा इनके फोन है घ्या घ्या करत रहत है, का जनी कैसी बतलाती हैं, कहती हैं उनका या, उनका या, जब उनका या हमरे बेटवा के या तो लावा हमरे सामने बतलावा, तब न बतलइहैं, का जनी कैसी बतलाती हैं भागत। केहू वहाँ ना, भाई इनका फोन लगा के बताई थी, जो फोन है। हेलो, जब जानते फोन ना उठत का बार बार फोन चापे का? हमारे बूढ़े थोड़ी जानती तू हमारा पूरा नासिक है या? हाँ, बार बार जो फोन लगाए रहत है। अरे वो का बोलते हैं, बूढ़ा रही, जानते ना, मैं बूढ़ा में बहुत करत रहत ही, हमेशा ताके झाकी करत रहत ही। अरे वो बूढ़ा के तई तेल लगा के बार ओर झारत रहे, नहीं हम ना उबे उबे, नहीं। बहुत तो जनता ना हमेशा लगी रहती है बूढ़ा के पीछे। हेलो, हाँ मौसी। बतलाती है? मौसी से बतलात रही। ई बरे हुआ भाग क्या हूँ का मुड़वा छोड़ के हम बांधू बरवा? आ तो मौसी के फोन आई, हम तो का करी? मौसी के फोन आई, हमरे आगो बतलान हो, तू कहीं चली आऊ? हम कही तो कहूँगा, मतलब डिस्टर्ब हो जाबू, ई खातिर चली हाँ, आए। डिस्टर्ब हो जा, बढ़िया है तू। का बा, तू हमरे ताकी झाकी करत रहू का? काहे ना करी, जब हुआ ना बतलाबू, कैसी बतलाती है, हमका का पता? ई बार देखत रहे का, खाना पीना बनाओ, कही दू खिचड़ी बनाओ, खिचड़ी ना डालू। चला, चल, तही बनावे ना। चला। हाँ, चला। इतना देर से बुलाए, अभी आई नहीं, का जनी का करत हैं। इन्हन पतो ना, इन्हन हमारे माई बनत हैं, माई बनाए लाए यहाँ, माई बनत हैं सब जनी। का बूढ़ा भाई से चौकड़त है? तोका चौकड़त देखात ही, बनाऊ कढ़ाई पनीर बनावत ही, का कहत हैं, पूड़ी बनावत ही, खिचड़ी बनावत ही, का का ला, ऐसे जिभिया लगा जिभिया दाग दी, बड़ी खवासी भया। जिभिया दाग देती हैं, बढ़िया गिना दू, बहुत नीक नीक। काहे चूरा उरा फैलावत है? का करी, हमार बिटिया के खिचड़ी पहुँचाऊ, अपने बिटिया के। खिचड़ी का होत, खिचड़ी काहे पहुँचावत है? खिचड़ी काहे पहुँचाई थी? खिचड़ी आवत ही हमार बिटियन कही नहीं, अम्मा पहुँचा दो चीरा उरा, ढूंढी बांध आई सूजी के, सेव कल बांधे है, अब ये तिलो बांधब। अच्छा, मतलब सब पहुँचाई देती है? सब पहुँचाई देबे। तोका काहे चिढ़ होता है? तोरे हियाँ से आवत है का कुछ? तोरे हियाँ खाए में तेज है, देह में नहीं तेज है। जब हमरे हियाँ सब होबे ना करता तो कहाँ से भेजवाएं? हाँ, तोरे हियाँ ना होता, भाई हियाँ से पहुँचा दे, हियाँ खाए में सब चापे में तेज है, एक नंबर पे है। ये तो तोहर बहिन का निका हमरे बार बार लगे फोन करत हियाँ है। हमार बहिन तोहर लगे का करे फोन करे? बार बार करत है, हमके कहता हूँ गए हैं उड़ल्ला मारे गाँव में। हाँ, हमार बहिन है, के और से बतलाती है? नाई, तोहर बहिनिये रही। हमार बहिनिये रही ही, बड़ी बहिनिये। हमार बहिन तोहर लगे का करे फोन करे, हमरे लगे करे, तोहरे लगे? मौसी के रोके दू, हमरे ला बार बार फोन ना करिए। तोहरे लगे करते ना, ठीक है, हो करबो करत हम मना कर दे, तोहरे लगे ना करे ओरे फोन ओन, ठीक है? बढ़िया है यहाँ। का फोन कैसे घ्या घ्या करता है तहाय? अरे अम्मा, लागत है हमके तो फोन आवत है, आवत ही है। हाँ, आवत ही हियाँ। जब जब फोन आए तो भगी है हियाँ से। ला, ला, हमरे बेटवा फोन आटा, बेटवा फोन आया है ना, लाओ फोन के बता दी कि बेटवा बिटिया के खिचड़ी पहुँचावे का है। बेटवा के फोन आटे, देत ना है, लेकिन भागत ही है फोन। ठीक है। हेलो, अरे अम्मा के लगे रहे का, बार बार फोनो करत रहत है हमेशा। हाँ, अम्मा के मूड़ मीजत रहे हैं, उ का बोलते, और चूरा उरा फटवत रहे हैं। कैसी बतलात है तू? अरे, केहू से नहीं। देखी, देखी तो। का फोनो लेती है? बेटो हमरे आटे फोन? हाँ। तो लाओ दे, हम बिटिया लगे फोन करबे। अरे राम रे, ई तो कहत I love you, चुम्मा दे दो। अरे राम रे, का रे, ते हमरे बेटा को धोखा देती है, आ? लठिया लाई तो ले, फोन पकड़ते अब। ज्यादा? आज तो गए। अरे जिन मारा, जिन मारा, काहे मारती है? बतावा, मार मार के ऐसन हालत खराब कर देता है। इहे सहूर है इनके। तभे हम कही काहे कोने कोने भागत हिन, हम जान ना पावत रहे। अब जाए तो इनके बताई थी।